यार, कुछ दे। या, राहुल, चलता है साइकिल के लेके नहीं खरीद सकता है। चला, पैदल इतना घामो में लेके चलता है। अरे यार, चला। कहाँ चलबे? तो दिहाड़ी उहाड़ी लागे तो खरीद दे फिर। कहाँ तो दिहाड़ी ना लागे। अरे नहीं लागे। ना लागे। लागे, दिहाड़ी उहाड़ी लागे तो तोहरे ताई साइकिल खरीद देबे, हैं? कुछ ना खरीद दे। अरे नहीं खरीद देबे यार, जब तक दिहाड़ी लगबे ना करे, कौन साइकिल खरीद देबे यार? तो का खरीदबे तू? हमरे हाथ में एक जूता नहीं खरीद सकत, का साइकिल खरीदबे? अरे नहीं यार, या ना यार, तोहरे ताई साइकिल आई है। 10 साल हो गए चप्पल पहनते हैं। अरे हो या, तब वो खियान नाहीं ना चप्पल हुआ यार। अबे क्या चप्पल? तो खियान नाहीं ना जानता है। अबे पहने ला है यार चप्पल हुआ। पता नहीं कहाँ से लाए, इतने दिन चलता है। दुकाने से लाए रहे ब्रो, पैसा। साइकिलिया तो खरीद नहीं, घमो में दौड़ोगे बस हम। नहीं, अब की साइकिलिया खरीद देबे ब्रो, फालतू परेशान ना हुआ। हम परेशान होत ही। नहीं, चला, अब की चला, तो ताई ना साइकिल अब की खरीद देबे। हाँ, चला ठीक है, अब की तोरे ताई साइकिल बेसाई देबे, हैं? टेंशन ना ले यार। नहीं, चला साइकिल जो मिले कहीं दिखाई दे, पूछ ली जाए। तो कब पता खुदे है? अरे नहीं यार, ना पता है। तो देखा। हाँ, दिखाई यार, पूछ ली जाए, जानता। चला साइकिल आज खरीद दी तोहरे ताई। समझत है? भैया। हाँ भैया। कहा तई इधर यार, कतौ साइकिल वाइकिल की दुकान नहीं है? हाँ भैया, है साइकिल। साइकिल चाही का? हाँ यार, है लड़कों का ताई, एक सेकंड हैंड में के खरीदुइया रहे यार। चला ठीक है भैया, लिया चली। हाँ यार, कौन कही थी, तू बताएगा। ये तू रुका, हम पूछ के बताई, ठीक है? ठीक है भैया, पूछ के जल्दी बताया है। ठीक है। हाँ। नहीं रहा बताई तू। हाँ, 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 हाँ। कह दा जल्दी आवे। हाँ, हाँ, जल्दी आई है यार, टेंशन न ले। भैया, भैया सुने साइकिल बेचत है, भैया सुने तो साइकिल बेचत है। हाँ भैया, बेचत तो है। तो बताओ भैया। का बताई भैया? साइकिलिया। किस साइकिलिया भाई? साइकिलिया बता, बेचत है। अरे बेचत है, हम जानते किस दाम हम बताइए। दाम एक है यहाँ 3000 रुपया और एक है यहाँ 1500 रुपया। ये कहते ही जने आई है भाई ले। तो 3500 बता दे तू। हाँ। और एक बड़का 2000 बता दे। हाँ। ठीक है भैया। ठीक है। जितना पैसा तुम ले, जितना कहे तो का उतना मिले पैसा। हाँ। कुछ हमको कमीशन देहा तो कैसे आए? अरे हो ये पहले जोन खाते करेगा। चला ठीक है भैया। ठीक है, दे लिए। यार, यार। का भैया साइकिलिया? भैया साइकिलिया, दो साइकिलिया चला देख रहे, जोन तोका पसंद हो ले ले। चला ठीक है। नहीं तो लेवे का? हाँ, हाँ, नहीं तो ठीक। भैया साइकिल कहाँ है? भैया साइकिल अभी देना है। चलो ठीक है। का भाव? पसंद है? भैया मालिक कहना है साइकिल है। हाँ। चलो ठीक है, लड़को कान यार साइकिल लेवइया रहे। देख ले भैया, कौन लेवे? देखो, वो सेकंड हैंड बिकात भैया। हम तो ये ले। नहीं यार, बड़का ही ले ले, बड़ा हो जावा तब वो चलाऊ। हैं? ना, हम बड़का ही पुरान हो गया है। अरे नहीं यार, बड़का ही रहे ना, बाढ़बा तब चलावत रहा। छोटका यह 2 दिन में खराब हो गया है यार। ना यार, ये ले। नहीं यार, ये कर ले। समझा कर हम भी ले। भैया, एक रेटवा का है, ओके का? भैया, एक रेटवा है 2000 और ओकर है 3500। यार, सस्ती भाई, ये ले लीजिए, छोटका ही। छोटका ही, हाँ, छोटका ही। बड़का ही रहे, दोनों जने आराम से चलावा जाए। हैं? चलो, ठीक है, ले ले। बड़का ही ले लीजिए। ना, छोटका। ना, नाही यार। भैया, डिसाइड कर हम बैठे। मन तो नाही चाहता लेवे, लेकिन चला ठीक है, कहा बात यार, छोटका ही ले लेते हैं। चला। क्या भैया? हाँ भैया। लड़कवा के यार छोटका ही साइकिलिया पसंद दिया है। हाँ। बतावा का रेट है? भैया, ओके 3500 रुपया। अरे ले दे वाली यार, बतावा यार। भैया, रेटवा सही बताए, 3500 रुपया है। अरे यार, देखा कम लगाए ला कुछ, आए ही इतनी दूर से ले ली। का करी भैया, एक आध 2 रुपया कम दे दे, और का बताई। यार, इतनी बड़ी साइकिल लेते ही एक आध 2 रुपया कम? का करी भैया यार, इनमें कुछ मिले ना साइकिल में दोनों। अरे यार, देख ले, कितना, 3000 बताओ था। 2000 ले ले यार। नहीं भैया यार। हैं? अरे, 2500 ले ले। नहीं भैया यार, अरे यार, इतना सस्ता ना हो पाए। अरे लड़का यार। काहे तो यार, 3450 रुपया हम खुदे खरीदे ही, तुम्हें 3500 रुपया बतावत ही। 3500 यार, कि 3000 अब बतावत है। अरे भाई, 3500, 3500 एक है यार। कैसे 3500? वो 3000 बताया यार, अब हम कहाँ 3000 बताया यार? कहो, 3000 बताए यार। 3000 बताए यार, देखा अपने हिसाब से यार। हम भैया बता दे, एक रेट ओकर 3500 रुपया है, एक 2000 रुपया। मतलब 500 बढ़ गया है। बढ़ा ना भैया, ये बताओ थे तो भाई ने सुनार ना है तो होगा। हमें यार 3000 लाग है। नहीं भैया। चला 3000 ले ले यहाँ पे। नहीं भैया। किच किच वाला काम खत्म करा। किच किच वाला ना भाई, बहुत करा, 10 रुपया छोड़ दे बस, उतने नहीं होगा। अरे नहीं यार। नहीं। हम तो तुम्हारा 2500 दो यार। नहीं यार, इतना नहीं। चला ठीक है, ठीक। ठीक है, दे दे भाई। जा ले ले भाई। देखो। ले ले हो। अरे चलाए वाला एक देख ले यार। हाँ, देख ले। हाँ, चलाए वाला एक देख ले, तब लीन जाए। देखा गोड़ और पहुँचा तो है कि ना? बैठा के चलाए लेबा हमका कि ना? देखा चलाए वाला। हाँ, चलाए वाला एक, 10 चलाए वाला एक चेक करके आवा, हम वहीं बैठा थे। ठीक। कहा कही तुम्हें वही बड़कई ले ले, दोनों जने चलावा जाए ना कि ना। हैं? एके हैंडल ये सब तिहा ही है। टेढ़ हमारे ना सोच ही है यार। चला ठीक है, सुन ये ले ली जाता है यार, तो कहीं बड़ी रहे तब न चला पऊबा यार। चला ये ले ली यार। भैया, इसका ना लावा पैसों मार। हाँ? लाओ इसका। इसका ना यार, चलउबे ना कि भैया, का बताऊँ। इसका ना चलाऊ तब। ना चलाई। तो फिर यार, चला उधार कर ले, जान रहा? उधार कर दी। हाँ, उधार कर ले, आओ। उधार यार, अब कैश लेके जहाँ से लेके आई, ले वहीं पैसा दी। अरे यार, उधार कर ले, फिर आवत जात ऐसे दे देबे। अब भात वात सुनते हैं। कहो भैया, उधार करवा के यार। ए भैया, जनता मालिक, हाँ। अब दे दे, हमरे के हमसे काट रहने देंगे, अब का बताई? चल ठीक है, जब बात यह रही। चला। कबे कैसे तोहरे के हमसे काट लें, दलाली से ना बतलाता है? नहीं, दलाली ना बतलाता है। लौंडा है, मतलब, ई साइकिल आवत ना, ये अंदर वा खड़ी रहत, निकारत उकारत, हम लेट आए थी, आई आवत दुकान उकान खोले आए। चला ठीक है। हाँ। चला ठीक है, फिर ले जाते हैं यहाँ भैया। चला तू गिराई देते हैं, फिर हम लेते हैं। हैं? चला। बैठा। चला। ये तो बड़े खराब है। ये इतना कहाँ से? चला ठीक है, अब साइकिल वाइकिल दवाएंगे, कौनो टेंशन चला, नहीं। चला लड्डियो उड्डियो खरीद ले। अरे चला, हाँ यार, खरीद ले लड्डियो उड्डियो, चला बांट देंगे, नई साइकिल ले आवत है, जानत हो, पैसो न वही देंगे यार, जानत हो, का हमका तो का 350 थोड़ी, सही है ना? हाँ, पैसा वैसा थोड़ा हटावा, झंझट काम खत्म कर देंगे। का हमका तोहका चिन्हत थोड़ी ना, हमरे घरे घरे दुआरे, हम नाव लिखे आना, पर्ची देहे ना कुछ। सही बता। हाँ, चला। अरे मालिक, कहे बात है, ये ना हमारे पर में हो गया, हमरे के मुश्किल है तो। अच्छा, ओका चिन्हत है का? चिन्हत है, चिन्हत का भाई, जान ला, चिन्हत है एकदम सही से। का तार रिश्तेदार है का? रिश्तेदार ना यार, यहाँ लंगड़ी का रास्ता में बात है, कोई चलो ठीक है। रास्ता में मिल गया, मतलब कौनो रिश्तेदारी में तबे ठीक सही रहा, जा ले जा, अपनी इसका जिम्मेदारी ले ले। अरे, न दे मालिक, तुम्हारे के काट लिया बात। कौनो खास ना, यही बेरे ना दे, का था हमरे के काट ले, हाँ? दे मालिक, पैसा दे। अगले 5 तारीख के तोहार पैसो मिले वाला। ना दे 5 तारीख से पहले सर के पैसा काट ले। ठीक है। सो हेलो गाइस, कैसी लगी वीडियो? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट में अपना फेवरेट वर्ड भेजें और ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर करें। जय हिंद। चलते हैं, मिलते हैं अगले वीडियो में।